एक सब का लाग तोहरे गलवा में देखा था। अरे बाबू, ई झूठ बोलत बाटे। अरे हम देखे हैं, ई ओकर गाल टोवत रहा। हाँ, सारे। सैया के साथ मड़हिया में, मड़हिया में, बड़ा मजा धनवा के कटैया में। अरे, बड़ा मजा धनवा के कटैया में। अंगना में बाबा, आ दुआरे पे माँ। अरे अंगना में बाबा, आ दुआरे पे माँ। अरे कैसे आई गोरी हम तोहर घरे माँ। बाबा दुआरे पे माँ, अंगना में बाबा दुआरे पे माँ, कैसे आई गोरी हम तोहरे घरे माँ, कैसे आई गोरी हम तोहरे घरे माँ। टिरनी टिरनी, टिरनी टिरनी। गोरी हम तोहरे घरे माँ। ई सरवा धनवा खेतवा में काहे नाचत बा? खजाना वजाना मिल गई का एका? इनका सरऊ धान काटे करे त आके नाचत है, इनका अब्बई बतावत है हम। बिझार लेनी पहिले नी साड़ी, लाली लगाए ले है रुपवा संवारी, एगो होता के पिछुआ के चूक राजा जी, एगो होता के पिछुआ के चूक राजा जी, लगाई। सारे, हम तोका धान काटा भेजे रहे, चूक राजा जी ना लगावे बारे भेजे रहे सारे तोका हम। अरे काटा तही धनवा। ये नाच नाच काटा था सारे गाना गाय के। देखा था 2 किलो काटे यहाँ। हाँ, हाँ, चला हा बहिक ना, चला हा। पतोहू के तो ना पठा कि जा रे पतोहिया तहू काटि आउ। हमार पतोहिया सारे इतना गोर गोर बा, घाम में करिया होइ जाए। धान काट सारे। धान 1 बीघा बाटे, हम अकेले काट पाउब? अकेले त नाहीं काटे, हम इतना खाइ लेबै भाई। का खाइ लेत हता? आई यहाँ, हियाँ देखे कि काटत है कि नाहीं काटत है। अब पतोहू के चला हा हुआँ घरे रखावे, दिन भर घरे रखावत परा रहत है। रखावत है सारे गोरू बछरी तोहरे माई करे आवत हिन। ये नाच नाच काटत है धान। हम सब जानते ही, सब जानते ही। का जानता है? बैठे बैठे तू जने घरे घरे खा, ओकर बाद हम अकेले हियाँ काटी। न कटमत का सारे घूमबा, बैठ के चंपा तू। हमरे ठेहुना पे जाए खेत बारी, अपन ही काटा। सारे काटे ना, जवन लाठी मारा बहिनिया, काट पहले तई। सारे कहा थे हमार पतोह गाय खेते में करिया होइ जाए। हाँ। अरे तू करिया होइसे ना, या करिया और होइ जाए, बस कौन दिक्कत बा? हाँ, पतोहिया करिया होइ जाए, बड़ी सफेद है ना, करिया होइ जाए। उज्जर है जैसे दूध। यह देखा, यह पतोहू के बड़ा ख्याल बाटे, और बेटवा ख्याल न रचौ। सारा बेटवा कमाए के ना देत बा, पतोह हमार फेयर लवली बेचत है। अच्छा, हाँ? फेयर लवली लगावत है पतोह के। देखा बाबू, बकैती बंद करा, आ जाए के मोटका उगलिया आवा, आ तुहू हंसिया लेके आवा, कटावा, अकेल हमरे बस के ना आई ना। तै केका मोटकी कहे है? केका मोटकी कहे तै बता? अरे मंदोदरी कहब और केका कहब? तै हमरे पतोह के मोटकी कहे रे? तै सारे भैंस होइ गया, अपन ना देखत है। अरे बैठाए बैठाए खियावत है, भैंस के दही होन जात बाटे, आ तू पालत बाटे ओका। गोरू बछरू कोयर पाती करे, तोका सारे एक बिया धाने काटे के करे, ठीक है? धाने काटे का? हाँ, अब हे घरहू चलब, त कहबा, "हे रमणवा, कोयर बाले के बाटे, हे रमणवा, गोबर बहावे के बाटे, हे रमणवा, हाँ, घास काटे के बाटे, कुल हम करी।" अब बैठे बैठे पतोहू का झुमका रखावत है। झुमका ना रखा, सारा हम पतोहिया के रखाई थी। ई यार, इकत बता ना, ओके पतोहिया के ना रखाई। बस, बकवास बंद करा बाबू, अब बहुत हो तहार। आई यहाँ, यहाँ, हाँ, बकवास करे। बेटवा, तू धनवा काट ल्या, एक ही बिगहा बा। काटा चाहे ठेहुने पे जा, हम जाते ही लगे मंदोदरी के लियाइ के अबे। अबे सुबह से खाए पिए नाहीं बाटी, अपने चारा रहिए चापे हो बया। चल हमें एक बूंद पानी लेके आवत है, पीऊ, धान काटते ही। हम जाते ही। परब। चल हम आवत है सारे, अब्बे आवत है, अगर हमरे पतोह झगड़ा करबे। अरे, कहाँ रहबे तू? कहाँ रहबे तू? हमरे पतोह झगड़ा करे जाबे तै। अच्छा, पतोह को लाली रखावे जाबे तू। नहीं तो का मारे ही आवा। चल हमरे पतोह झगड़ा करे तो का बताई। कहो, बेटवा से एक काम करावत है। अब पतोह को जइहैं, बेटवा वो गोड़ दबइहीं, हाँ, बाली रखइहीं, लाली देखिहैं, लिपस्टिक देखिहैं। सारे बेटवा जब काम न करे तो ओकर कुछ न देखभाल करब। हमार पतोह का फेयर लवली बेचा, एक ही ब्यूटी पार्लर चलावत सारे उ। ब्यूटी पार्लर चलावत है? हाँ, तो चला जावा करा ओकरे ब्यूटी पार्लर में, मेकअप करवाई लेवा करा। मोछिया रंगवाई के आई थी। ओ हो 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 हो, बुढ़ाई दाई चला है हीरो बने। ए, देखा, या सलमान खान भया। हम जात ही घरे, देखित कैसे नहीं। आज हम आवते, अगर हमरे पतोहू का मारत जाओ। नहीं, यहाँ बैठे बैठे खाए ही यहाँ। हाँ, कुल हम करी। सब बढ़िया बा। माई बाबू सही ठीक है? सब माई बाबू ठीक ठाक है, सब छोड़ दो। एक सब का लाग तोहरे गलवा में देखा था। तोहरे घरे वाले बहुत हरामखोर हैं का, हमका लागत। बहुत ज्यादा। तब देख रहा, ओठो ओठो एकदम सुखाए जात बा हमरे मंदोदरी के। तोहर आदमी ठीक नहीं, तोहका कहत रहा शादी बियाह रात करी ना। हुआँ रहत जाए, शादी बियाह जिन करा, हम केते खातिर रहे, तू पगलाए गयो। और घर वाला से खर्चा बर्चा मांगे दे देवा कर, हम बताए रहे। अरे तोहरे प्यार में एक जान ला यकीन गई मानू, इतना हम पागल हो चुका बाटी, आपन ढेर चीज बेच दिया ही, बेच बेच तोहरे घर वाले के दे दी थी, तोहरे घर वाले दुख तकलीफ ना दे दी। आवे दी देख जान ले। ठीक है। तोहरे खाली चक्कर में। अरे हम बाबू से परेशान ना है यही। हाँ। हम रावणो से परेशान है, हम छोड़े चाहत है। सही। रावणवा के? हाँ। अरे पागल हो तू का, हम तोका अब समझाई। चल अपने से बाहर ही चला जा, अपने से घर और ये घर में चल अपने से, कहाँ कितनी देर में ही उसे। ई के आए? आई हमरे घरे आए बैठा बा। आई मंदोदरी ओकरे लगे चपक के बैठी यहाँ। अरे बाप रे। अरे, ई तो गाल ओल टोवत बाटे। देखी ते। चल, चल जाए। हाँ भाई। बतावा के हा? आ काहे के मंदोदरी गाल टोवत हा? अरे हम कहाँ गाल टोवत रहे यार भाई, पागल है का तू? हम अब देख लिया, एक मारा हम आवत ना रहे दुआरे तोरे, तू तो पूछत पूछत चला आया हमके, चली रच के हमरे गांव देश के बाहर कीनी यहाँ शादी विवाह चला हाल चाल ले आ जाए। अरे हम देखे ना कमल हाल चाल लेत रहे, हाँ? चुप रहा राजू, ऐसे झूठे कलंक लगावत है, चोरी छिनारे से लगा देबे तू तो। आ तू पीठ पीछे, हाँ, हमका ई कुल खिलावत हू, हाँ, बुलाए बाटू अपने पछलेन के। देखा बाबू, ये आज है ना, हमरे नैहरे के बगली का है ना, आज है ना, हाल चाल बतावत है, ते उल्टा पुल्टा बोलता है बाबा। अरे बाबू, ये झूठ बोलत बाटे। अरे हम देखे हैं, ये ओकर गाल टोवत रहा। हाँ, अरे, झूठ बोलता है, ओकर गाल कैसे अरे टोई? जयराम काका, जयराम, जयराम। जयराम बेटवा। अरे काका, हम कहे कि हमरे पड़ोसे के हियाँ, यही यहाँ तोहरे घरे, हम कहे चली हाल चाल ले आई। हाँ, भले कहा बेटवा, हाल चाल ले ये जाए। तोहार अरे बाबू पगला जिन, हम देखे, हम का देखे तू? अरे मंदोदरी ओसे कहत रही हमका छोड़े क्या, और ओकरे साथे भागे क्या? सारे हमरे पतोह के ऊपर तू कलंक लगावत है। देख ले, देख ले, अरे काका, हमार बतिया मनता काहे ना? काहे तोर बतिया मानी, तई बतिया अपन झूठ बोलत है। अरे अब का बताई, का बताई? ले काका, अरे राजू, तोहरे दुआरे केहू आ गया ना, तो अरे नहीं, नहीं बेटवा, इसने बात ना, ये सर पागल है। अरे राजू, ऐसे चोरी छिनार लगाई दे तू। हम पागल ही, हम पागल ही। पागल नहीं का, तुम्हारे बड़का सर एक बनत है। और तू? अरे हमरे बाबू के तो अपने जालो फंसाइल है बाटू। हाँ? अपने नैहरे से लवंडा बुलावत बाटू। हे, हे, मेरे पतोह लवंडा वंडा बता देते। लवंडा ना, रिश्तेदार है लो। अरे बाबू, तू हमार बतिया मनता काहे के ना है? उ रिश्तेदार ना होई, ई मंदोदरिया फोन करके बुलाए रही। अच्छा, हमका तोका नाई देखेस ना, तो ई बुलाए लेहेस। अरे, हम ऐसन मान ना सके, हमार पतोह ऐसे कहीं नहीं सकत। अरे, हम कुल देखे, खड़े खड़े। अरे, झूठ बोलत है, जौन तोका मानित नहीं ना, वही बारे झूठ बोलत है तई। अरे बाबू, खड़े खड़े हम कुल सुनत रहे धन का। क्या सुनत रहते? ये तो हमरे पड़ोसे का है, या जनता ही रहे हैं, हम कहे, "यार, इसकी 2 मिनट रुक के हाल चाल लाई ले।" हाँ बेटा, हाल चाल अरे लेते हैं। बड़का तू हाल चाल लेत बाटा। अरे बाबू, तू हमार बतिया काहे मनता ना? सारे तो झूठ बोलत है। अरे, ई सारे का गाल टोवत रहा। गाल ना भाई, अरे कुछ ना कुछ, गाल वाल कुछ ना टोवत रहा ना। अरे हम सब जानते ही, तू हूँ वैसे यहाँ, हाँ? हम कैसे है बताओ? अरे हम नाय रहे तो पतोहू को देखावा था, लाली देखा था, लिपस्टिक देखा था, बाप पे हाथ हूँ, हमार बात मनता ही ना यार। सर का तोर बात मानी, तई बात झूठ बोलत है आप। ए काका, सुन ले एक बात, अब जात ही हम। अरे नहीं बेटवा। इनके मम्मी पापा के बताओ जरूरी बात कि तोहरे जहाँ अपन बिटिया बियाह दीनी है, वो उधर इतना नीच है कि पूछा जी। अरे नहीं बेटवा, इधर ऐसे है ये यार। हम कहा था हमारे दुआरे से हट के चला जाएंगे। नहीं बेटवा, बैठे हट के चला जाए। ए पता तू पानी वो नहीं ले जाए, बेटवा, पगला गया है का तू? पगला ना, सारे नाच बात के कहे के चाही। हम ना रुकब राज। आए राज, तोहरे दुआरे जे आ जाए, चोरी छिनार लगा देबे तू। हाँ, जा। रुकत आ, तब रुकत है हम। हाँ, ठीक बात है। पानी पिया दे तब। बिटिया इनका पानी वानी पिया दे। चला, पानी वानी दो। हाँ, पानी वानी पिया दे। वो पकड़े, वो पकड़े। अरे पकड़े ना, पानी पियावे जात है। अरे मतलब कहाँ तू अंदरवा जात बाटू? अरे अंदरवा कहाँ जात बाटू, लिया को का? हम रुकब ना एक मिनट। नहीं, हम जा, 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 हम कुछ नहीं जाने। जा तू बताई, जा। हम कुछ ना जाने, रुकब जा ना। बेटवा, हाँ, जा, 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 ई लगे जा। हाल चाल। ई लगे हमार दुआर छोड़ दे। अब बहिने बताब इनके मम्मी हाँ, जा, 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 जा। ई लगे हमार दुआर छोड़ दे। अरे आज के बाद देखा जाए पूरा हमारे दुआरे। आया बेटवा, हाल चाल फिर ले जाए। अरे पगला जिन बाबू, पगला जिन। अरे हम सब देखे हैं, हमार बतिये केउ नाहीं मानत, अरे मोरे माई हो। बाबू कुल झूठ बोलत बाटे। अरे हाँ, नहीं। झूठ बोलता है। नहीं, तू सही बोलत बाटू ना। अरे, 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 एक लाठी दे। चल बिटिया, हमको पानी भी नहीं दे, सारे छोट मर जाए। हाँ, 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 जा लिया के पतोहू को, जा, जा, जा। जा तू। जा रे ना, जवन लाठी मारब बहिने। हेलो, बाबा। भैया, अगर वीडियो के पसंद आए हो, वीडियो के लाइक करत जा और शेयर करत जा। और जे हमार भैया नया होए ना, तो सब्सक्राइब जरूर कर दे। और हाँ, अब बगल, अरे ये क्या करता है भाई साहब, हमारे मंदोदरी का? अरे, अरे, ये तो हमार हो चुकी यहाँ भाई साहेब। अरे, कैसे तहार हो चुकी यहाँ, कैसे तहार हो चुकी यहाँ? पतोह है, हमारे पतोह है। अरे, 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 बाहर हो जा।